हमके लाग गुरुजी मूतत है। मूतत ना, यही नाते तो कहे थे, रोज क्लास लेवा कर, रोज। अच्छा, जुल्फी बड़ा बड़ा लिखिया के पढ़े एको दिन नहीं है। जी, गुरुजी। मंगरू। हाँ, सर जी। आइए। हाँ। चला, खड़ा हुआ। काय जौन कुल पढ़ाए रहे, कुल याद बा तोहरे? हाँ, सर जी, याद। याद बा ना? हाँ। तो चला, आज बताओ, आज कै तारीख क्या है? 2020, पाँचवा महीने, ई 2090 है। 90 है। और ई का लिखा बा? ई उ मा रू अमरूद है। अमरूद। और ई? आम है। हाँ, बहुत अच्छा। रोज क्लास लेत तू ना? हाँ। हाँ, तब तोका हम रोज क्लास लेत है। हाँ। रोल नंबर कितना है बता, तोहार हम नंबर जो ना चढ़ाई दे पूरा। तोका 100 में से हम, जानता है, 100 में से 110 देते हैं। 110। बहुत पढ़े में ठीक है तू। बैठा। बैठा। और तू हो? का हो? चकचोन्हर ऐसा लखाता है, एक दिन अउबा, चार दिन नहीं अउबा, खड़ा हुआ। जी गुरुजी, बोलें। तू बताओ, आज कै तारीख है? गुरुजी। कै तारीख लिखा बा? गुरुजी, एमे हम लिख रहे हैं। एमे तू ना लिख रहे, बताओ कै तारीख बा? नहीं गुरुजी, हम एमे लिख रहे हैं। अबे, एक तारीख बताओ, का लिखा बा, लिख रहे? जी गुरुजी, बताई। हाँ। एक बार से दुई बार। एक बार से ना दुई बार। हाँ। यही के नाते कही तू रोज क्लास लेवा कर। का करी गुरुजी? रोज क्लास लेता है, चक्कर में बर्बाद होइ गए, का बताई? बर्बाद होइ गया है। सर फैशन करे कह दे, बहुत करी है। और कहाँ गुरुजी बताए दे? गुरुजी एक दिन दाढ़ी सोहरावा करा। का भइल गुरुजी? कुछ ना, कुछ ना, बहुत अच्छा होत जौन होत है। पढ़न ठीक है ना? पढ़न तो हम जानते हैं ना, 100 में से नीचे नीचे कुल ऐसे गोले गोल रहे। तब तो गुरुजी का बात बा, 1000 नंबर वैसे मिल जाए। ई का हुआ है बाना? बतावा तो, तारीख नहीं बता। गुरुजी लड़की है, लड़की के नीचे का हुई लटका, लेकिन नहीं समझ में सुना पहले, ई पैंट, ई उठा है, मतलब पैर, हाँ। इहो पैर है। हाँ। ई डंडल है, लठिया गवा वाली। अच्छा, तो ई का लिखत है? मूतत है? मूतत ना है ना? हाँ। उ म रू द, अमरूद लिखा बा, अमरूद। अच्छा, हमके लाग गुरुजी मूतत है। मूतत ना, एक नाते तो कहे थे, रोज क्लास लेवा कर, रोज। अच्छा, जुल्फी बड़ा बड़ा लिखिया के पढ़े एको दिन नहीं है। जी गुरुजी। हाँ, तबे तारीख पहले ई बतावा, का लिखा बे, तना हमें पढ़ के बतावा। 2 90। गुरुजी। हाँ। एकाल गोली खेलत अपन लंबाई बढ़ावे खातिर। इनका कहा रे सुधर गया, ना तो हम वैसे से चापा, वैसे से। तू वैसे से चापबा, हम कैसे से चापा? का मारता है? गुरुजी, जब कहाँ कहा हमार लंबाई बढ़ गई बा? हमार कितना लंबाई बढ़ गई बा? देखा था? बगिये में गोली खेल रहे, चट लड़के बोलाए के। जाना सुने इतना अच्छा बाटे ना। अरे, ऐसे ये कह दे, ऐसे हम कुल पूछे, कुल बताए ऐसा। और 100 में 110 पाए बा। अच्छा गुरुजी, हम इनसे एक सवाल पूछे थे, बताइ देइहैं। और ई तू बताई नहीं पाया। हम बताइ देइहैं। अच्छा गुरुजी, ई का हुआ है? बताई दे, बताओ अच्छे तान तान। ई लड़की है। हाँ, देखा, कितना समझदार बा। लड़की के नीचवा। कितना समझदार बा, देखा था, हाँ? नहीं गुरुजी, गलत बताए देखा था, हाँ? ई लड़किया है, लड़की के नीचे। लड़की है, ई टॉपर है। अच्छा। हम एक नाते बैकअप बनाए है, जौने सब देखाए, एका देख के मोटिवेशनल होए, अपनो पढ़ाई में दिन रात मेहनत करे। जी गुरुजी। हाँ। लेकिन गुरुजी, आप कहन टॉपी है, लेकिन इनमें ना आवे, लेकिन। टॉप है, टॉप, टॉप कह दिया स्कूलवा में। अच्छा, मतलब पर्सनल नंबर तोहार है। जैसे ये पढ़े में ठीक है, हाँ। टॉप नंबर पर, मतलब, अच्छा। 100 में से 110। नंबर वन है। हाँ, ये 100 में से 110 पान। हाँ। ऐसे ये जवन है, टॉप करे यहीं स्कूले में, हाँ। तो 100 में से 110 दे, इनका टोपी ना आई है। नंबर पॉइंट टॉप चला, स्कूले। ठीक है गुरुजी, 100 में से 110 बार दिन रहेंगे। हाँ, हाँ, इतना यही नाते हम ठीक है गुरुजी। तू सुना, लेकिन ये गुरुजी का लिखे हैं, काट के डालो, ये कैसन का हुआ है? काट के नाई, हाँ। कटहला, अच्छा, कटहलू। कटहलू है। हाँ। के रहा ना? हाँ? के रहा? नाही, ई फल, जैसे कटहर, हाँ। फल, अच्छा, सब्जी। जो लटकत रहत नीचे ना? हाँ, हाँ, उ है एकदम, है। हाँ, और ई का लेकिन गुरुजी, हमरे बाटे। अच्छा, तू तो यार मजे सुधर गया यार। हाँ गुरुजी। चला तब इनका पढ़ाई देबा तू? नाही गुरुजी, हमें पढ़ाई देही। चला, नाही ये ना पढ़ाई पाई, काहे कि ई तो नाही गुरुजी, हम ना पढ़ाई पाउब। अभी कटहल उटहल हमारे पास बाबा कहीं हमें काट के दे, तू मजे तू पढ़ ले, अब हमें पढ़ावे चालू करा। हम पढ़ावे। इनका पढ़ावे, काम ना पढ़ावे, हम बैठा। चला तू पढ़ावा तब। मैं पढ़ाब ना? हाँ, पढ़ाओ अच्छे से। खड़ा होबा, पढ़ाई बीता? नाही गुरुजी, हम बैठ के पढ़बे। हम खड़ा हो। तू बैठ पढ़बा? हाँ। चला तो हम खड़ा पढ़ावा दई। पढ़ावा अपन खड़ा करके। चला का हुआ है? का हुआ है? गुरुजी, अगवा लिखा एक ना। मतलब पहला प्रश्न है, बतावा। अच्छा, हाँ, पहिले जाकर मूत आओ। लेकिन गुरुजी, देखात ना भी ऐसे, का हुआ गुरुजी? खड़ा हो, उठ। खड़ा करा दे ना, पढ़, खड़ा हो, मास्टर हैं। अब तो हम तो गलत हो, बताओ। ऊपर से मूत, ना? ना समझ में आवत मूत है, अमरूद है। गुरुजी? ई तोका भाई हम समझाए रहे, ये देखा, उनका पढ़ाई दे। अमरूद है, हाँ, हाँ। अमरूद है। ई क्या हुआ है? ई आम है। आम है। हाँ। ई? ई जौन गुरुजी लटकत है, वो है। कटहल। कटहल है, कटहल। हाँ, हाँ। एकदम देखा था, टॉपर। ई गुरुजी, 110 बार वाली है ना? नहीं, 110 नंबर पाइब, टॉप करे बा। नहीं। 110 बार देहे बा। अच्छा, हाँ, 110 बार देहे बा। हाँ, हाँ। हाँ, चलें गुरुजी। ई क्या हुआ है? ई निचवा ना समझ में आवत बा, का लटका भाई? अरे, गोजी है। अच्छा, गोजी है। हाँ, हाँ। ई दुनू टांग है, हाँ। ई दुनू आँख है। हाँ, और, चला। और पढ़ाई दा। अब हम ना पढ़ाई पाउब। काहे के? लेकिन एक खूब बड़को पढ़ाई दे, रुको, थोड़ा बगल हो। ई का हुआ है गुरुजी, चार बार से ज्यादा मत डालिए। ई का हुआ है? चार बार से ना, यह है। अगवा ये से कुछ लिखा बा। चौथा प्रश्न बस। अच्छा गुरुजी, कम दिखात ना। हाँ। ई क्या हुआ है? गुरुजी बताए रहे। का बताए? बताओ। 2005वाँ महीने। गुरुजी जिन मारा करा, दिमाग खराब करे। इतना बड़ा हो गया, यही संस्कार बात हो रे, यही संस्कार। अरे ये संस्कार बा। गुरुजी, अब ना हो। गुरुजी के मारत है। ई जानता है, खड़ा हुआ, बैठ जा तू। पढ़ब। हम ना पढ़ब। ना पढ़ब। गुरुजी, हमारा बेटउआ कैसे पढ़त रहत है कि नहीं? हम पढ़त, बियाह करवइया है। पढ़त है, जानता है, उसी हम पूछत रहे। हाँ, गुरुजी। हम कहे, "ई बतावा, काव लिखे?" हम कहत हैं, "ये दुई, हाँ, एमे दुई लेहे रहे हम जीरो और जीरो लेहे रहे, तो हमें का पता ही नहीं बा।" हम कहे, "20 तारीख, 5वाँ महीने, 2090।" 2090। उ कहत बनाए, 20 तारीख, 2023, 2023। अरे, वो पागल है यार। 2090। अरे, गुरुजी, हमें देखात ना है, बाबा, चश्मा निकाल ले, चश्मा दा उनका, उनका चश्मा दा। लड़कियों निकाल ले, हमें चश्मा दा, उनका समझाई, उनका। चश्मो ही ना, से कर, ई आँखी पता नहीं प्रोसेसर मांगा बा। हाँ, उनका दा। ई लड़के के देखा था, हाँ? हाँ, हाँ। देखा था, टॉपर। हाँ, 100 में से 110 पाए बा, हाँ। लेकिन तोहरे बेटवा के समझावत समझावत हम तो, हमार दिमागवा चट गया, टोपी। शाबाश बेटा, शाबाश। तुमने नाम रोशन कर, जिसका लड़के हो तुम नाम रोशन अब देखा, करोगे। अब वो काम कहत रहे ना कि भाई ये काव लिखा बस, कहत हन मूत, हम कहे अमरूद, हाँ। कहत हन हम जाके मूतत रहे, हम कहे मूतत रहा ना, अमरूद। हे, हम कहे काव लिखा बा, कहत हन आ से अनार, हम कहे अनार ना होए, ई आम है, आम है। कहत हन, हाँ, तू जानता हमरे पापा, हमरे बाबू रोज पढ़ावत हैं। हम कहे अच्छा। अरे उनसे कहत हम तो कमाए चक्कर में पैसे के ओकर बियाहो फान दे हैं। अगर बियाह कर देता ना, हाँ। वो सुधर जात। इनके जानता है घर वाले कैसे करें इनका? हाँ। जानता है? हाँ। रोज संझक हथवा गोड़वा बांध के हाँ। और बियाहे के रोज इनका लाशा धरावत रहे, वही लाशा लेके परा है ने। और तहार बेटा तुहू लाशा धरावा, एकर नेवता फरवाई दी है। नेवता फरवाई केकर नेवता है? नेवता में बेटवा के में बियाह पारे है। कई तारीख का है? और हम एका कहे, हम कहे दिन एक 25 तारीख। सुना, हम काव कहे, हम कहे देखा ई है चार, चार। और चौथा प्रश्न है बस। बस। 25 तारीख की कहत हन हम ना, हम बस ना करब, हम जात ही। कहाँ गए ने, कौन गए? भाग गए। उनका समझाए दिया और उन्होंने हमार मूड खराब, मरबो करे रहे। ऐसे केहू नहीं आए, केहू नहीं आए। मारे रहे? बहुत ज्यादा ऐसे। लेकिन बताओ न करे इतना बहुत हिकना, ओका मात मात हमें हिकना कह दिया कहाँ हिकना, से? और का? बतावत ना है लेकिन। ना बताओ तब ओका घरे जाके समझाए लिए। अब हम काल आज चलते हैं, भले बता दिया, माई अब आज ना, अब हमार आज मतलब क्लास खत्म होए वाला बा, हमका जाए बाटे एक बाराते, काल नेवता हमें मिले रहा। नहीं तो हमारे बेटे के बियाह में जरूर पहुंची है। ए बाबू, तोर मालक फोन आवत बा। बतिया देख। अरे ये भाई बेइज्जती करबा। यह देखा। बताओ तो। बेइज्जती करबा। अरे, जा देखा, जब तो हुई नहीं, बेटौना ना होए। जब बपवा ही गड़बड़, तो बेटौना तो मार पटौआ ही करे। अरे यार, जाबे दूसरे के फोन रहा केहू के। दूसरे के फोन रहा, अब जान गए हम कैसे अपने खेत फसल कटाई, बोआई, जोताई करे यहाँ। अरे, जो बोआई जोताई करे, अब बाप सुधरे ना यार। बेटवा थोड़ी ना लायक अब ना सुधरे का सुधारा, अब मऊ जात ही। अब एका कुल मिटकाई दे पहले हम। हाँ, मिटकाए, ठीक, ठीक। हाँ, मिटकाई दो, मिटकाई दे। देखा था, इतना अच्छा बा, हमार इतना सेवा ही करत है, पूछा जी। दम पर दम लगा रहत है। सर जी, आप काहे मारे मुझको? मारे नाहीं, माटी लाग रहा। देखा तो।